हमरे सबके खुदे एतना दुख होता हमार जिज्जी कि तू केतनी मुसीबत में हियो। अरे जिज्जी जाओ, जाओ चिरवाई लियो, ठीक होई जाबो। कुछ ना सोचो, ना कुछ विचारो और बिल्कुल ना घबराओ जिज्जी, हम और ललका तोरे साथ हई, कुछ नाहीं होए दियब तोरे सबका। हाँ। ए झिनकनुआ क अम्मा, चल, ई बहुत देर होत है, चल, कब के एम्बुलेंस बलवाई दिए हन, चल बैठ के आराम से चल, कुछ नाहीं होई तोरे, चल डरा ना। अरे हम नाहीं जाब दादा, हम नाहीं जाब, हम एम्बुलेंसवा से नाहीं जाब दादा, हमरे बड़ा डर लागत बाटे। सुने हन बड़ा बड़ा चिमटा लियलिन और दादा फोड़वा चीर दियलिन चाकू से। अरे बाप रे बाप, हमार चुतरवा चीर दिए, हम नाहीं जाब। अरे बाप, हमरे बड़ा डर लागत बाटे, हमें ना भेजो ए ललका, या दखिनहिया, कहाँ है रे? हमें ना भेज। ई बनवरी समझा ले कि हम कुछ नाहीं जाब चिरवावे फरवावे, हम नाहीं जाब, हमरे बड़ा डर लागत है। अरे चलिए, कुछ नहीं होगा आंटी जी आपको, मैं हूँ ना आपके साथ। चलिए बैठिए एम्बुलेंस में, कुछ भी नहीं होगा। देखत है बहिनी, कैसे हमें फुसलावत हिन कुल मिले। देखत है, वैसे इतना बड़ा चमटा लइके आई, अपने सतवा गटइया में बांधे ही। अउ कहत ही कुछ नाहीं होए दियब। अब जैसे एम्बुलेंस में सूतब, तैसे नकिया पकड़ दबाई दिहे, कंकौ लगाई दिहे दादा। हमें तो बड़ा डर लागत बाटे। एक तो कहाँ घास फोड़ी फोड़ाई गे बाप, बहुत कचाई गएन हम। हे ललकी, समझाओ कुल का। हम नाहीं जाब, नाहीं जाब तो नाहीं जाब। कहि दीत है सबसे, कहि दीत है, जाओ। अरे काव नकिया म लगाई दिहे तोहरे, पकड़ के दबाई दिहे कहत हिउ। अरे कहूँ तोहरे करौना होई गा है, फुअड़ा निकरा है, फुअड़ा तोहरे। ठीक बाटे पुट्ठा में, तो ओकरे खत्ती तुहें ऑक्सीजन ऑक्सीजन नाहीं लगिहैं, परेशान ना हो। चलो चुपाई मार के बैठो। ते झूठ बोलत है हमसे, सरासर ते झूठा है। या हमार जिज्जी, हमार तो जियरा धुकुर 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 होत बाटे। अरे हमार बहिनी, तोरे से तो हमार दुख समझत ही, और के बा हमरे दुनिया में दुख समझे वाला? केउ नाई है। लेकिन बड़े जनो, इहे तोहार हम्मे नाई नीक लागत है। एक चीज तो बिल्कुल नाई नीक लागत है तोहार कारनामा। मने तुहे लई जाए के रहा चिरुआवे, त नए साली एक दिन, हैं? और तो कौनो दिन नाई मिलत रहा, नए साली एक दिन, दिन धई लियो। सोचे रहन हम, हमारी जीजी, ललका जीजी जावा जाए घूमे टहरे, कहूँ कुछ खरीदे वरीदे। आ तुम्हारे दिने धई लियो फोड़ा चिरुआवे का, ई मेर तुहे करे के चाही बड़े जनू। हमरे सबके खुशी तुहे नाई देखात। अरे फोड़वा चिरवही के रहा, त आज ना चिरवते, कौनो दूसरे दिन चिरवाए लिए होते। अरे हमार बड़की जीजी, तुहे का होई गा? अरे हमार बहिनी, पुट्ठा से पुट्ठा भिड़ा फोड़ा फूट गए हमार बहिनी। अरे दादा, आ बड़ा पिरात बा। अरे बाप। या हमारी जिज्जी, हमें माफ कर दू दादा, हम जान के कुछ नाई करे हन। वो तो हम बड़े जने डांटत रहन कि आजे दिना तुहे धरे के रहा फोड़वा का। या हमारी जिज्जी, हम नाई जानत रहन कि तुहे लाग जाई। अरे बाप रे, का होइगा हमरे जिज्जी का? बड़ा डर लागत है हमरे। जिज्जी, ए जिज्जी, ठीक है जिज्जी? का होइगा जिज्जी तहरे? का होइगा? चलो एम्बुलेंस में सुतो, चलो जिज्जी चलो। हाँ, लई चलो ललका, ए दखिनहा, हाँ, लई चलो, ओका पकड़ी के, उ हमरे कहे से तो नाई जाई, तोहरे सब कह दियो बहिनी, समझाए दो, लई चली, चिरुआए फड़ुआए दी, बहुत परेशान रही था हम एकरे पीछे, एको ना काम कर पावत, ना काज कर पावत, ना उठ बैठ पावत, ना कुछ कर पावत। बहिनी, लई चल तू फुसलाए कैसो, लई चलो एम्बुलेंस में बैठाओ, चिरुआए फड़ुआए दी, अपन छुट्टी पाई जाई हमहू, हमहू अपन काम धंधा देखी। या बहिनी हम नाई जाब, या बहिनी हम नाई जाब, या बहिनी हम्मे ना भेजो, ना भेजो दादा हम्मे। अरे बाप रे बाप, बड़ा बड़ा संसा लइके चिरिहे कुल दहिजरक पूते भतार काटिन। अरे हम नाई जाब दादा, हम नाई जाब पुट्ठा चिरवावे आपन। अरे बाप रे बाप, हमरे जियरक नरक होई गए नया सलिया। अरे दादा हम का करी? अरे बाप। जाओ जे कहत है ना, ते हमरे संती चिरवा लिया, पर हम ना जाब चिरवावे उरवावे, हम ना जाब फरुआवे उरवावे दादा। अरे बाप रे बाप, ई मेर तो हम कबो जीवन में नाई देखेन। मने फोड़ा रहत रहा हमरे, ठिकाए जात रहा दवाई दर्पण से, अब की तो ठिकाए नामे नाई लेत है। ई दारू काव लिखे हो हमरे करम किस्मतिया में, काव लिखे है हो तू? कहाँ बैठा है हो दयू? देखा तो का हुआ था हमरे साथे। अरे एम्बुलेंस आही, एक ठो नर्सो आही चश्मिया, फुसलावत ही हम्मे, हम का करी? अरे जौन हमार कुल हईन दुनो, अरे इनरे भतार काटिनियो नाई सुनत हिन। दयू तू सुन लियो, सुन लियो दयू, हम्मे नाई जाए के बाई फोड़ा वोड़ा चिरवावे। अरे बाप रे बाप। या बहिनी, अब हमरे बहुत गुस्सा लागत बाटे। सुन लियो तोहरे लोग, ऊ बउरही ही मोटकी, ओकरे अकिल में भूसा भरा है, तो तोहरे सब तो होशियार हो। अरे पकड़ घिर्राओ, झोटवा लेके चलो, बैठाओ एम्बुलेंसवा में, हाँ। तब जाई मोटकी। ऐसे कहि दो प्रेम से चली जाए ना, त उ ना जाई। चलो लइके दोनों जनी पकड़ो, टंगरी पकड़ो, चलो, हमहू चलित है। अरे चिरवाई दी, बवाल खतम हुआ रोज रोज का। बड़ी नाटक झेली ला हम। अरे कुल काम हम ही से करवावेली, मजवावेली, धोवावेली, जौन होते तौन कुल हम ही करीत है। खाना पानी हेन तेन कुल हम ही करे के पड़त है, हम बहुत परेशान हई। लइके चलो बाप, बहुत चिरवाई दी, जल्दी से छुट्टी पाई जाई हम। बहुत चिरवाई दी? अरे हम जानित है एकर कुछ अलग मकसद है, ये हमसे छुटकारा पावा चाहत है दखिनहा। ये ललकी, अरे हमार जान बचाए ले रे तोरन कुल। अरे ये हमें मारे लई जात है बनवरिया दहिजरा क पुतवा, सोचत तो छुट्टी पाई जाई, लगे हाथ निपट जाब यही से। अरे गाँव वालन का बताई देब कि फोड़ा फुंसी निकरा रहा, जीजी मरी गई, वराई गई, अब तोहरे सबके छोड़ के चली गई। ये कहि के छुट्टी पाई जाई, निपटा चाहत है हमसे, छुटकारा पावा चाहत है बहिनी लोग। अरे बहिनी, अब हमार जान तोहरे दोनों जने खाते में है, कहो तो बचाई लियो और कहो तो छोड़ दियो बहिनी। अरे तोहरन का फुसलावत ही मोटकी, और कुछ नाई है। लई चलो पकड़ टंगरी हिर्रावत और बैठाओ एम्बुलेंस में, चलो। हाँ हमारी जीजी, ऐसन कौनो बात नहीं, बड़े जने तुम्हें बहुत मारते, तुम्हें कुछ नाई हुए दिए जीजी, चलो। हाँ जीजी, कुछ नाई हुई तुम्हें, फोड़वे चिरवावे ले जात है, गटई चिरवावे नाई ले जात है। चलो जीजी चलो, परेशान ना हो, नहीं बड़े जनो भी अब बहुत गुस्सा हो जाइए तो मारी खाबू और मार खाए के बाद भी जाबू, समझू कि नाई? नहीं बहिनी, नहीं, नहीं, नहीं जाबू, नहीं जाबू। हाँ चलो दखिनहा, चलो। अरे नहीं, हमें बचा लियो, हम ना जाबे। अरे हम ना जाबे दादा, हमें छोड़ दियो। हम ना जाबे, भतार काटिन दोनों, हमें ना ले जाओ। ना पकड़ के बैठा रे, हम छोड़ रे, छोड़। ले दखिनहिया, थाम, थाम एका, थाम मट्टी का। अरे ऐसे ना जाई, बिना का ढकेले। ई जानो एक प्रकार के भैंस हुआ है, भैंस का ले जाई था फोड़ा चिरवावे। बैठाओ पकड़ के, बैठाओ, ले पकड़, ले पकड़, एका पकड़। आखिर बैठी गई भैंसिया। ए बहिनी, हटो जल्दी से, हटो जल्दी से, गटवा बंद करी और बैठो नर्सो, जल्दी जल्दी चलो, चलो फटाक से निकल लो, नहीं भैंसिया बल लात मारी ना तो गिरी परबो तोहरे सब। तब ले ललकी भतार काटी ले। अरे मोरी मैया रे। अरे बाप रे, मोटकी तो उधर आ गई। अरे नर्स, गड़िया चालू करो, जल्दी लेके चलो मोटकी का, भागो यहाँ से, भागो।